कहो, खाए बनवे के देर होत बा। का करी? तो सब्जी उब्जी लाए देता जाके कुछ। ऐसे बैठा रहत पूरा दिन, ई घर में बैठ के घर घूमना होइ गया है बस, और घरे घरे जा, घर दुआरिया दे बस। केकरे दुआरे चला गए ना? जहाँ देखा तहाँ जाते रहत, हमें का बताए के जाबे? खाए में सब्जी मंगाबू, सब्जी जहाँ बाजारे पूछब का लाओ बा, कहबू हम जानबे ना तो करी। कटहर ले आया। कटहर खात खाली मसालेदार है। तो का करी, इतना निक कटहर बनत है, मन कहत है रोज कटहरे खाए, का करी? पैसा कौड़ी देबन करबू, 2 रुपया थैली में रहत नहीं, आउब तो छाँट के निकाल लेबू हो। तोहका कुल विधा से तो दिक्कतिये बा, हम ना समझते तोहका हमसे दिक्कत बा। भैया का करवइया है, हम कमात है, कमात तू है, हम तो वह तो समस्या बा, कमा के धरे थैली में, तो आउब तो कपड़ा धोबू, निकाल लेबू तो ही आई थी। ओका धइ लेबू, पता लागे पैसा हम कहाँ से पाई। फिर अगले दिन कमाई जाई, का तो हम तो सैलरी आवत ना, रोज आही तो ही ना कि रोज मिले 100 रुपया। हाँ, हर मनसे दुख ये हाल बा, सबके मेहरारू कपड़ा धोए के पैसा ले ले। तो का कुल चीजें तो हमरे तो मोड़े जा ना, सब्जी के पैसा जैसे लेके आई थे। तोहार बाप अभी तक लेके आवे तो ना। हम साइकिल वाइकिल से नहीं जाब, गाड़ी में बा तेल ना है। अच्छा, पैदल जा? पैदल जा। साइकिल जाए लायक नहीं ना, इन्हन कह देखा, काले बानी नजुए सेठ बनी है आज। आज 2 किलोमीटर हम सब जौन बा साइकिल चला जाई, सब्जी हमें पैदल जाए को तो हम पैदल चली जावा करी, बताओ। तो दिमाग ठिकाने रखा कर, सवेरे बस सब्जी वाला आवत तो हम ले लेता ठेला वाला। तो उ महंग देत है, 4 रुपया ज्यादा। हाँ, तो हमरे पैसवा लागत ना, ले ले 4 रुपया ज्यादा। अच्छा, 4 रुपया उहे हम धइ लेती, तुम्हें मिर्ची लागत बा, नदी गाड़ू। ये करत है। मुँह देखी तो, हाँ। का मुँह देखबे? हमार सब्जी मुँह लेती हैं। का केहू से खराब बा? हमार मुँह देख ले। सब्जी में से यहाँ टेढ़ बैगन में। तू तो है कद्दू इसका गोल के। बता। हाँ। हाँ। जब देखा तब, जब देखा, जैसे हम ही खाब, इनका हम ही नजर आइत है, का इनका हम लायक खवा जा रहा है, देते हैं। देखियो, उनके जो बा सब्जी का रोटी बनाए हुए, हम जा केहू घरे खाए ले। तो बस वो भीख मंगाइन करबे, और कुछ तोरे आवत ना है। जब देखा तब तू भीख तबे मांगे करूँ, मरचा मांग के लाए रहूँ काल। और जब तू लउबे न करत मरचा ना, काल तेल मांग के लाए रहे। आज हम कहे ना, हमार पड़ोसिन की आज तेल ना देहे, ना आज देहे, आज देख पड़ोसिन की तेलवा। और काल जानते आज उनका के देब काहे, जौन कुल गरही हमरे घर से उनके घर चली जाए। बड़ी खिचड़ी है। तो मरचो का करे लेके आए? मरचो लाए रहे ना, तोहर नजर झारे का, तोरे पर टोना टोटका कई देहे बा कौनो। एक मार तू पगला नहीं, एक मार हम तोहरे पर मरचो लाए मांग के गए। वहाँ देखे ना, डब्बा धरा बा मरचा आधा किलो के। अगर वो मरचा आन के मांग के लाए। उहे ताई तो कहे है, जो तो नजरिया न लागे। हम उहे सोचन कहानी के सहूर बा कि सब्जी घरे बा, तबो मांगत है। तबे तो उहे बतिया बा, तू सुधरबे न करबे, तो दूसरे के मरचो लाए करे, छुआई गलम के जान तीत तीत लागे, भगबे करबे, वही मारे भागे। हाँ। चला, पैसा तो जाई लेके आई। पैसा घंटा का सब्जी लाओ? कटहर। फिर वह कटहर। कटहर मजाक में करती है, फुरे। मजाक में ना, फुरे। अच्छा, कोवादार लाभ के बिना कोवा? और जैसे तोहार निकुरा कोवा इसके बाद ना, वही मके ले आया कोवादार के। हाइब्रिड वाला? हाँ। बड़ा बड़ा कोवा होत है। हाँ। मिठास है। हाँ। चीनी डाली है पौआ और मीठ लागे। हमसे कटहर ना बनत। तब हम गुड़ डाल देबो, मने एक आध किलो खाया ना दी गाड़ू। हम तो सरसों ना दे 2 किलो, बस। कटहर सरसों खत्म हो जाए, सरसों का गुड़ खाई जाए। अच्छा जा, अनवा झगड़ा न करा जाने, झगड़ा में प्यार मिलत है का जानी थे, लेकिन अब प्यार कैसे बढ़त बा, एको भगवान जाने। झगड़ा जा सही सब्जी लेके आई थे, पैसा दे दे। एक ठे मरबे, चार ठे मारब, जान लिहा। प्यार बढ़ावत है ना झगड़ा में। देख लिया सब, ये हमारे ऐसे बेइज्जती करत हर हमेश, और सब्जी लावे ना जाते न। ये ऐसे नाटक के रहत हर हमेश, जब देखा तब, अब सब्जी आवे चाहे ना आवे, हम इनके घरे खाना ना जब तक बनावे। वहाँ से अंगूठा के बटन न दबे, तब तक हम सब्जी लावे ना जाब। जब सब्सक्राइब करबे न कर जी, तो का खाब, कुछ न खाब, हमरे सब का होता है। फिर आप सबका मिली थे आगे वीडियो में, तब तक के लिए जय सिया राम। जय सिया।